अरे चलते बढ़िया नेवता खावा जात, पनीर, पूरी, कचौड़ी, सब्जी, बढ़िया मजा झोरा जात, यहाँ का करता हो? चली। हाँ, पनीर, पूरी, सब्जी, तो कब तोहिन पेट धोए है, जा खा, पेला। आयो रे माँ। हम ना जा। अरे यार, बहुत गरमात हा काका, काहे का? चले को, चले ना जी, चले। काम है यार की। बताओ ले। सर, एक को हमका दतुन ना तोड़ के दे सकतेन कि हम सबेरे पहर कैली। अरे राम हो, बड़ी गति है। हाँ, चला, अब तो ले आई इतना, दुइ रोज चले। अरे यार, हमार धोतिया फाट गई का? ले भाई, हमें गांठ मार दे, नहीं जे देखे का कहे। हाँ। चला भाई। माई, का? कहता ही है, कौनो मेहनत से चढ़े। हाँ। या दतुइन तोड़ के तोहका दे दे है। हाँ। और हमहू कइ ले है, मुँह से धो ले है। हाँ। गिर परे हैं, हमार धोतियो फाट गई। हाँ, फाट गई। हाँ, वो बहुत जोर लाग गा माई। कहत ही माई, हाँ। चलत ही हम जात ही। हाँ। खेतवा में नहीं भाई, घाम हो जाए, हाँ। कुछ के निराई न पाऊ। हाँ, उन्हें सोवत हैं। हाँ, पखरा हाँ सारे सुसुआत होई हैं। अच्छा, ये बात दे दे, का जाई, जात हैं कि गोना खेले चले नहीं, जात हैं। चाहिए पनिया पठाई दूँ। अच्छा। हाँ, उठे तो, और ना उठे तो मारू सारन का आज। हाँ। मारे यहाँ जीरन का जे हैं। जा, जा। दतुइन करत हा? हाँ माई। चहिया लेके जाबे ना? अरे पहले हम खुदे चहिया पी ले तो। सुतवा के उठा हा? का करी, नींद लाग रही तो। नींद लाग रही। दतुइन कह के और जल्दी चाह लेके जा। एकौ जने के ना भेज पावत या, हमइन के देख लू उठ गया ही तो हमइन के बार बार कहबे करबू। अरे ले, एक जने लेके चला जा। सोवत है, उन्हें कही दे लेके जाए, हम मंजन के हमका जाए का, कतौ जाए का, के बोलाए बा। भैया, तो हाँ, सके का बतावे, तू सब खेती बाड़ी काम ही न करबे, तो का पेलबे, का खाबे? हम पेलब खाब जौन रहे ठीक रहे, लेकिन उनका कह दे जाए, हम जाए, हमका कतौ जाए के बा। चली ड्यूटी, चले जा। अब कहाँ जाता? हाँ? कहाँ? तोहार ड्यूटी टाइम होइ गए? हाँ माई, माई जल्दी ड्यूटी रात को का करी ना जाए? ए, उनका पानी वानी लेके क्यों ना जाए का? ना तू जावे, ना वो जाई है। तो का भा उनका, का भा उनका ना कह पाऊ? उठत वहाँ। उठत वहाँ उनका पानी चाहे लेके ना जावे, तोहार ड्यूटी के टाइम होई, ना तू जा, ना वो जाए, तो हम लेके जाई? अरे तो ओका ना कहती, वो तो हाँ उनका भेज दिया, लेके चला जाए। का करत हाँ? उनका ड्यूटी बाद में आ है। जवन मना कहा तवन करा, हम कुछ ना जाने। वो भूखन मारे वहीं ठाई, झुराए, रुराए। अरे माई, बोल के लगी है क्या? दुधु मिला, हाँ। कह रहे माई कहा कि चाय पानी लेके पठाई दू, सारे कौनो लेके उबे न भएन अबे तक। अजुए उनका दोनों वो झुरात हैं वही खेते में, चाय पानी का जानी, नहु नाई चला आवत है कि चला का माई, तो का चाय पानी लेके पठाई दू? कहे तो उन्हन गबई नाई भएन, हमें लगे उबई नाई। बताओ ले, सरक घाम, हम इतनी जून ताई लखत आई वही में, हिल के मार गरमत है। तो का करी, कहे तो दोनों में। अबे उठे ना, कहाँ गए दोनों मिले? अरे उठा हाँ, तो ड्यूटी पे गए। हाँ। अरे एक जने का जानी कहाँ हाँ। ओका तो सार घूमत होई। हाँ, जा देखा हेरा, मार, मारे उनका। हाँ, तो पहले पानी वानी तनिक पी ली, बहुत पियासा है। हाँ, पी लिया, पी लिया। का हो? का बा? आ गया ड्यूटी से? हाँ। और तोहका कुछ होश खबर ना, ना, खाली ड्यूटी हुआ है। का करी? घरे दुआरे, खेती बाड़ी, कुछ चिंता बा? का बा, का करी बतावा? अरे खेतवा में चला आवा करा, का 2 घंटा निराय देवा करा और पानी देख लेवा करा, खाद ओद देख लिया, कब कौन लागे, कब समय से, और नहीं तो हमका चाय पानी दे के होते। अच्छा, चाय पानी रहन, उनका ड्यूटी बाद में है, वो ना ले जाए पाए, वो का करत रहे? उन्हों तो पता ना है ना, ना तोहरा है, इतनी जून भर हम वही घामे में अकेले मरत ही। और चाहू ना पी के रहे, ना पानी के, माई कहे रहे कि एक लोटा पानी और चाहिए पठाई दू, दोनों सोई के उठे, हम चलता ही घामे में हो जात है, कुछ नहीं जाऊ। कहत ही, वो जाए द्या, खादी ओदी पैसा अगर चाहिए बताए, हम दे देब, ठीक है ना? हाँ। ओकरे बाद फोन आ रहा, नेवते जाए के है, चला जाए भियान। बताओ बोले, खादी के पैसा दे दे हैं, भियान चला जाए नेवते, और नेवतवा के पैसवा न लागे का? ओकरे बारे नाव ना लेहन, ओका हम करी। बताओ बोले, कहे नेवता चला जाए, एक खबर ना ने है कि हमार धोती फाट गया है, हम कैसे जाब नेवते? और एक सेट कपड़ा वो जो गए ही, वो पुरान होइ गया बा। अब धोती कुर्ता हमका ना लेंगे, कपड़ा उपड़ा, खाली नेवते चला जाए। लुअठो अब गए नेवते हकारी ले जाए। का बाबू, कस बरबरात है इतना? अब का बरबराई? भियान नेवता बा, जाए, चला जाए। आपे नेवते ओते चला जाए, हम जाबो अब ना। अरे हमका खेते में पानी लगावे के है, भियान नंबर पाए ही, नाहीं झुराई जाता है धनवा। परसों पानी लगाइ ले, कल चला जाए, हमका छुट्टी ना मिलती है ड्यूटी, हम जावे ना पउबे भाई। तो परसों को ना मशीनिया खाली रहे तो कहाँ पाई जाए? ना खाली रहे जिन सींचे, जा। जा, हमहूँ ना जाब। का हो काका? का हो? नेवतो ना पाए है का? नेवतो पाए है तो का करी, नेवतो झिमझिमात है पानी, के नेवते जाए। अरे चलते बढ़िया नेवता खावा जात, पनीर, पूड़ी, कचौड़ी, सब्जी, बढ़िया मजा झोरा जात, हियाँ का करता हो? चली। हाँ, पनीर, पूड़ी, सब्जी, तोका, तोहन पेट धोए है, जा खाओ, पेला अपन, हम ना जाब। अरे यार, बहुत गरमात हा काका, काहे का? चले को चला, ना जिन चला। काम है यार की। अरे काम तो सारी जिंदगी रहे, लेकिन ई नेवता हकारी जल्दी ना मिला। कहो काका। हाँ। इतना प्रेम से नेवता दे आ रहन बेचारू, और तू कहत हा हमका पेट धोए हा। अरे चला खाए आवा। कहत तो हाँ, ठीक है यार भैया। लेकिन चली, हमारे देखा था, धोतिये फाट गया है यार। धोतिये फाट गया है? हाँ, नहीं चली जरूर, भले अरे तोरे दू दू ठे लड़कियाँ हाँ, कमात खात हाँ, का तोका धोती ना खरीद के दे सकत हाँ हो? अरे एक ठो रहा बड़का ही पेटिया धरे रहे, ओमा सारे मूस काट देन। हाँ। कुर्तवे एकदम खुथुल जाए। तो का ओमे झुंगरे गोली ना रखे रहे? नहीं, ओका ना रखे रहे, का बताई, नहीं चली जरूर, और हनो दई है। अब दइहे तो आइए का, इतनी दूर आए रहन बेचारू तू अब। अरे दू दू ठे यहाँ सारे बेकार हाँ। ए हम कमात दूनो हाँ, हमका एक ठो कपड़ा ना लेवते ना अपने खेते को उहे, चाहे जोन करी उहे बेची बेरवी, उहे ले ली। तो चलब ना, चलबे ना फिर। नहीं भैया, हम ना जाए पाऊ। जा फिर। कपड़ा ना बा, नहीं फिर हम जात ही, जा। हाँ, जा। बतावा ले। नेवता तो मिले बा यार, ठंडा मौसम रहा, दुइ पूड़ी अटकउबे करी, चीनी पूड़ी माठा बहुत जमत, लेकिन अब का बताई कि धोती फाट गया है। चला भाई, संतोष करब। कहाँ गए रे? निकल सामने के घरे से। का बा बाबू? का बा बाबू? अबे सो सो उठत है, वहाँ ना, तोहरे दू जने के चक्कर में बेइज्जती होई गई नाते बाते में, और नेवता छूट गई। केथक बेइज्जती ये होई गया, हमके ना समझ पावा। देखत है, हमार धोती फाट गया है, जाई कैसे नेवते? अरे तो तोका बतावा चाही धोती फाट। बताइए अब का, तोका ना जान पड़े, दोनों जने कमात है, तोरे दू जने कमाई नौकरी व्यर्थ है सारे। अरे तो बतउबे तबे तो जानब यार। का यार भैया, जब कहिए तब तो लाग दीन जे। अरे साल दो साल में कबो पूछ लेते, वैसे ले आए होते। कुर्तो वर्तो जो ना, कुर्तो पैजामा। कुर्तो पैजामा उधर है बड़का ही पेटी में, ओका निकाले, ओका मूस कुतुल डाए। हाँ, तो मूस कटवाउबे, वो फटी पहिन के टहरबे। खेते बारी में वो जुटा ही रात दिन, ओ क्या यहाँ हम बैठ के घरे रखा होता है, तोरी दू जन के ना सोवत है। हाँ। तू तो कहे रहा खदिया के पैसो दे के दे है। देहे ना, मान ले ध्यान से उतरिए, एनहू से तो मांग सकत है, ना कमाता है। हमार तबे तनख्वाह ना आए बा, हम कहाँ देबे? ले, तो है तनख्वाह ना आए, तू देबे नहीं करबे, तो पाई कहाँ? तो मिले और चाहे जिन मिले और दे चाहे जिन दे। अब तो उसे दू जने से कहबो न करब, खेतवा बरिया सब बेच देब, चाहे अधिया दे देब, हम आराम से बैठ के खाब, ऐश करब। जा तू दोनों जने अपन कमाता है करो, कतो खरीद के बनाई ले। तोरे घर दुआरे दिन रहे, भाग जा, भाग हमरे घरे देखे के बाद, देखे के बाद रहित ना रहा तोहरे हम। भाग जा, दोनों जने घरे से भाग जा बस। तोका क्यों पानी चढ़ाए देहे बा तोहरे? पानी ना, चला जा, हम कहता है हमारे घरे से भाग जा। ना जाब तो का करबे? कैसे ना जाबे? उठाओ बाबा लाठी, एक एक देब चार चार लाठी, सही हो जाबे। तनी खेते में काम करनी है, पैसा ना कमाए जाए, तुम जना हुआ है। पैसा कमाए के हमका देता है? कमाई देते तो मान ले भुलाइन के खदिए पैसो तो मांग ना सकते हैं। मांग ना। एनसी ना ले सकते हैं, हरदा हम हिंदी। वो कहता है पगारे ना भैया, तू कहता हम देबे नहीं करब, जब कहे रहे का करे देहा ना है? हम इनका तो हुआ बहन का कभू ना कह सकते, हरदा हम खेताई। का बाबू, जब तोसी कहे रहे ने, का करे ना देना है? हाँ, कहे रहे तो कहे ना दे। अबे नहीं कहती होई गया, नहीं लग रहा बे। जा, दोनों जन भाग जा हमरे यहाँ से। भाग नहीं सब जा। भाग जा, बतावे चला है। ए, बतावल है राम के मर्जी। माई, दू दू बेटवा कमात है, देखत क्या फटाई धोती पहिरे टहरत है। अरे जा, जा, बेटा, बेटवा है ना, अब जवान भा हा, मारा गरियावा जिन करा। मारे गरियाई का? और कहाँ से दोनों जने कमात हाथ दे नहीं सकते? नेवता रहा, कहाँ गए हम? तो का करबे आखिर, जैसे काम चलाओ तो वैसे काम चलाओ, लड़कियां हैं, अब ओका समझे के चाही, अपन जैसे हो वैसे चलावा। का काका? का? केस बहुत चरचरात हा सुबेरे से। हमारे घर के बात या बेटा उन्हन को नहीं बिगड़त ही और का? का भा? आ कैसी फटही धोती पहिर बैठा है? अरे फाट गया धोती गया और का भा? जा, दू दू बेटवा कमात हा, तोहरे दू दू बेटवा कमाही के धिक्कार है। अकेल घरे तनहा कमवैया ही, तनहा अकेल। हाँ। और एकदम बिना कहे अपने माँ बाबू माई के एकदम हजो हद करे रही सब चीज। अच्छा। और का? सुनत क्या माई? हाँ, सुनत है। और अगर एक चीज का जान ल्या। देख लेत हाँ, तब तो कहत हाँ। काका हो, तोहरो एक चीज का जान ल्या। हाँ। अगर तोहका अपन सेवा पानी करवावे को, अगर सुख चाहत हुआ, हाँ, तो हमार एक बात तोहका माने के पड़े। का मानी? बतउबे तब तो मानी। जाए दे, मनबे न करबे। अरे बतउबे तो कुछ। मनबे ना, बताओ ले ना। जरे में फुटका जिन डावा। बतावत हो, बतावत सुतारे नहीं। भाग गया, मूड़ो है खराब। आपन जमीन जायदाद हमरे नाम दे लिख। और एकदम जान ले, हजो हज रहे सब कुछ। सुनत क्या माई? हाँ, भगवती गाड़ी। ये आया है, खोरा आया है। ओकर जो बेटवा है, चले भीख मांगे। एको सेवा पानी करता हम आई इनके। अरे करिए तबे गदेला है ना अपन, भगवती गाड़ी चला जाना है, बताओ भाई। हमार दुइ बेटवा कंडा में ने। अब खेतवा बरिया सब तोहका लिख दी। और हमार तू सेवा पानी कायदे से करबे ना। और का? हाँ, तो कै बिस्सा लिखी? ये हैं? ये माँ।